अम्मा, चाची के देखियो है? देखन का, देखन केहू ऐसे बैठी बा, का जानी का भवा का। का भवा बा, तुहैं पता ही नाहीं ना, तोहार गेद गेदहरा तोहरे कहे में नाहीं ना। कैसे यहीं बैठी हो चाची? का करी बहिनी, हमार तो करम फूट गया। काहे का? दिन भर पी के झूलत है, दिन भर। अरे, तोहरे बेटवा के सुनेन सदियो बाटे। सदियो तो बाय, का करी? और दुल्हा बन के जौन बा, लड़कियों के तोहरे कपड़ा पहिन के वही घूमत है। घूमिहैं, ये जगह कौनो फिकर ही ना, ना तो का करी? तो का होए, तब तो मरिहैं, इज्जतिया लइ लेइहैं। अब की सावन मा सढ़वाइन हमका घरे बलाइन, सबका खवाइन हलुआ पूड़ी, सबका खवाइन हलुआ पूड़ी, हमका गोझिया खियाइन ना। अब की सावन मा सढ़वाइन हमका घरे बलाइन ना। अरे ए चाची, हे वहाँ देखा, बुढ़ऊ रही तो हुआ। हाँ, नहीं हुए बहिनी। अरे यही वरिया उ तो हइन, कुछ कहाँ ना आवे। अरे बोल राधा बोल, तूने ये क्या किया? अपने किशन को, अपने किशन को, अपने किशन को दिल दे दिया। बोल राधा बोल, अरे बोल राधा बोल, तूने ये क्या किया? अपने किशन, अपने किशन को, अपने किशन को दिल दे दिया। का हुआ बच्चा? अरे, ओकर बियाहवा पहिले यार, का होइगा भैया? का हुआ है? का हुआ? कौन बात होई? का होइगा भाई, का है? अबे जोन कपड़ा कहता लाओ जरा गरुआ के। चाचा, तू एकदम मारे हो, बुढ़ौती में जवानी तोरे आए भाई। ये सब का, तू का मचाए हो, नौटंकी का? ये कपड़ा के कपड़े पहने हो, ओकर नौता जाएगा, शादी होके लगाओगा भाई। ए चाचा, अरे, इतना साल बाद तोके शादी लग गई, एक तो ऊपर से लंगड़ात बा, ओके बूढ़ो बाटे, और तू ऐसन करबो? तोहार सदिया हो जाए बच्चा, तोहार सदिया हो जाए बच्चा, ले तक पहिन ले आई लागे बाबू, लेकिन तै ठीक ठाक रहो बाबू। देखा, खुश होइगा। हाँ, ले ले, पहिन ले। हाँ, डीजे वाला बुक करता, डीजे वाला बुक करता, बताई हम, अब हम दारू सारू बंद कर दिया। हमार बच्चा आ गया, सही रहे, जान लिया, सब ठीक बा। देखा जा, खुश होइगा बा, तुरंत। हाँ, बच्चवा बहुत बढ़िया, सुंदर सुंदर मेहरारू लइके होबे ले। अरे, एक्का मेहरारू है, सुंदर सुंदर, कौन ठो ना है? सुंदर सुंदर एक्के होबे, दू ठो। ले बच्चवा, ले पहिन ले, तहूँ पहिन ले, खुश हो जाए। हाँ। ये दादा, इतना तेज तेज बोल चावल। तू बहन बियाह तहार बा, हमार ना है। अब देखा दिया, इतना तेज तेज बोल चावल। मकसदवा कर भी सदिया। नहीं, नहीं, ले बच्चवा, पहिन ले, तोर शादी आजे हो जाए। आजे हो जाए सदिया। आजे सदिया। बच्चवा ले, पहिन ले। ई नौटंकी देखा भाई। जब पपवा ये लोग तो ना कम है। ओके कपड़ा पहन ले, भाई, यात्रे शादी करे। ले गंगुआ, कपड़ा पहन लिया। क्या ये पगला है? वही कहीं यार, अब तो संभाले इनका यार। अगली ना घरा छोड़ के भाग गवा रहा है। अगली दाएं घरा छोड़ के भाग गवा रहा है। अबकी जौन बात डरा चाचा। जा, चाचा। ऐसन करबो तो बेटवा पिया लाग रहा, मारे तो खुदे तुरवावे पे लाग। हम का करिए वो अपन कपड़ा देख के ये सब पगलाइ गया, तो वैसे बेचारा बा। सपनवा में देखा करी तो पता नहीं कैसे हो गया से हमार दिमाग में चढ़ी गया बाटे ना। देखत हो अम्मा? अरे ऐसे करबो तो घरा छोड़ के जाए, भाग और शादी रह जाए शादी। नहीं, नहीं, बचवा, कहूँ डीजे उजे बुक कराता जल्दी से। अरे डीजवा बुक बा भाई, तोहार चढ़ी बा। सब बुक बा। हमरी तो ना, हमरे बेटवा ना तय कह दिया भैया, नहीं हमारे एक बेटवा बा। तीन तीन डीजे बुक बा, एक ठो भांगड़ा बा, एक ठो जौन बा डीजे बा, वो का बेंजो बा। बजावे वाला बा ना? हाँ, अब चार नचनिया आवत यहाँ, चार ठो। समझाई दियो, हम ना पहिरब आज के बाद। हमार बेटवा सही रहे, हम जान लो सही है भैया। हाँ, नहीं, और मार के नहीं, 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 अब और काम करे बेटा। नहीं, नहीं, अब चाची, तू ना समझा पाऊ तू? ए, चाची! नहीं, सब अच्छा, जा, जा। नहीं, जा, सब कुछ नहीं, अब लाओ। ले दे दिया। हम दे देब, जाओ तू घर का जाओ, जौन बा, नहीं बवाल करबा तू। जा, इनका लेके जा। जा, जा लेके जा। कहाँ लेके जाई, इसे घरहूँ गत करे रहा। ले जा, कमरा में बंद कर दे, लेके जाके बस सब नशा टूटे, बस सब सही हो जाए। बियाह करा है बुढ़ऊ की मारे, नाक कटा दे।